हम्मे ई रिश्ता नहीं मंजूर है। हम अपने बिटिया का महतारी है, एक हमरे बिटिया है, अपने बिटिया के कैसे हम शादी कर दे ये घरे कि शादी हुए से पहले हमरे बिटिया के कोख उजर जाए? हम्मे ई रिश्ता नहीं मंजूर है रीता के बाबू। ए रीता के अम्मा, समझे के कोशिश करो। बीसन बियाह अपने बिटिया के हेरी डारेन, लेकिन कहूँ सब गुण संपन्न मिला नहीं। जहाँ घर दुआर मिला, तहाँ लड़िका नहीं ठीक, जहाँ घर दुआर लड़िका सब कुछ सही मिला, तहाँ दुनिया भर दान दहेज, और दुनिया भर दान दहेज दे के अपने पहचान नहीं है। और यह रिश्ता हमरे बिटिया के नसीब में लिखा है, और यह रिश्ता हमरे बिटिया के लिए सही है। रीता के अम्मा, समझे के कोशिश करो, सब कुछ है, हमारी बिटिया राज करे, समझो रीता के अम्मा। चाहे कहूँ रिश्ता अच्छा मिले चाहे न मिले, लेकिन अपनी बिटिया के वह घर में हम रिश्ता नहीं करब। कहूँ गरीबे गुरबा खियाँ कइ देब, वो ठीक बा, नून रोटी खाए वो ठीक है, कम से कम ओकरे कोख से औलाद औलाद तो होइहैं, लेकिन अपनी बिटिया के कोख के कुर्बानी दे के हम शादी नहीं करबे, समझो। काहे नहीं समझते हो रीता क अम्मा? तोहरे बिटियावा कहिया केतना वह घर में हिया आराम बा। हम नाई चाहित रीता क अम्मा कि जैसे हमरे सब आपन मेहनत मजूरी कइके बाल बच्चा जियाइत है, वैसे हमार बिटिया हो जाए मेहनत मजूरी कइके आपन बाल बच्चा जियावे। संझा कमा के लावा जात है तो बनावा खावा जात है, देखो कहूँ काम धंधा जहिया नाई मिलत तहिया वैसे नून रोटी खाए खाए पानी पी पी सोई जावा जात है, तो वैसे हमार बिटिया हो जाए उपास कइके सोवे। कौन जरूरी है कि इमे लादे औलाद रहि के और कमाई के खवाए न पावे, पेट न भरी पावे, तो ये से औलादे रहे कौन फायदा है? कम से कम उनके दुई लड़िका है, दिल से अपनाई लिए, हंसी खुशी से अच्छे से रहे, कौन कमी है में? हमें रिश्ता नहीं मंजूर है तो नहीं मंजूर है, नहीं करब तो नहीं करब। कम से कम गरीबे खिया रही, अपन लाद औलाद तो होइहैं। हम तो होइ गएन परेशान, तुहे समझावत समझावत। अब घर दुआर छोड़ के जाइत ही, कहूँ जहर माहुर खाए के मर जाब, जौन तोहे सबके मन कहे तौन करत धरत जाओ। ए बप्पा, ई मेर ना कहो। का करी बिटिया, अब हमरे पास यह एक चारा है कि कहूँ घर दुआर छोड़ के जाई, जहर माहुर खाई के मर जाई। काहे से तोरे अम्मा तो समझते नहीं है, और समझाए समझाए हम थक ही गएन। आखिर में यह बिटिया कौन कमी है वे घर मा? सब गुण संपन्न है, घर दुआर है, खेती बाड़ी है, दुई ठो लड़के है, दिल से अपनाई लियो, हंसी खुशी से रहो। आखिर का है जिंदगी में हियाँ? यह तो है, कमाओ खाओ, लेकिन जब खेतो बाड़ी ना रहे, कहूँ बियाह गौन कइ देव, तो कहाँ से कमाबू खाबू? जैसे हमरे सब मेहनत मजूरी दिन भर दिहाड़ी करी, तो ऐसे तुहूँ जाए के बिटिया करो। उहो तो नहीं अपने आँखी से जीते देख पाइब हम कि अपनी बिटिया के यहाँ दलिद्रे के यहाँ ठोकियन, हमार बिटिया उपास ढास कई के सोती है। ए पापा, ऐसे ना कहो, हम तोरे दोनों जनी के बगैर हम नाहीं जी पाइब। हमें तोरे दोनों जनी के परेशानी नाहीं देख जात। हम ई शादी करे के लिए तैयार हन। फोन कइ के कह दियो, ई रिश्ता हमें मंजूर है। आखिर में हियाँ ई हमरे नवे लड़के पड़ के होते, न देते भगवान, तो हम का करित? उन्हें आदे से हम दिल से दोनों लड़कन कहीं अपनाए लिहन बाबूजी। और फोन कइ के कह दियो, हम ऑपरेशन भी करवावे तैयार हन और शादी के लिए तैयार हन। शादी का तैयारी करो बाबूजी। हम समझ लिया बाबूजी, हम बहुत नसीब वाली हन। शादी के पहले में दी लड़का का महतारी होइ गेन और हम अम्मा बनि गेन। हम तोहरे दोनों जने के बगैर नाई जी पाइब और हम ई नाई चाही तोहरे दोनों जने लड़ाई झगड़ा करो बाबूजी। ए बाबूजी, फोन कइ के शादी के तैयारी करे का कह दियो, लेकिन हाथ जोड़ित है, आज के बाद ई जहर माहुर खाए का घर दुआर छोड़े के नाव न लिहो बाबूजी। हमरे जिंदगी में बाप महतारी से बढ़ के और कुछ नहीं है बाबूजी। जौन कहत ह तौन हम करे के लिए तैयार हन। अम्मा हो, जब हम्मे यह रिश्ता से कौनो एतराज नहीं है, तो काहे नहीं तू समझे के कोशिश करत हो? ए अम्मा, तू काहे इतना परेशान हेउ? जो हमरे किस्मत में ही इहे लिखा रहा, दुई लड़के हमरे है, तो काहे तू झूठे परेशान हेउ? अम्मा हो, बप्पा से लड़ाई झगड़ा ना करो, हम अपने खुशी मन से शादी करित हई, हमरे नसीब में इहे है अम्मा, काहे नहीं समझते हो? ए बप्पा, वह लड़किन का सच्चे मन से हम अपनाए लिहन दिल से, अब शादी के तैयारी करो। हाँ बिटिया, हमें तुहसे यह उम्मीद रहा कि अगर हमार बिटिया समझदार है ही, तो दिल से दोनों लड़कियन का अपनाए ले। हेलो, हाँ जीजा, संदेश पहुँचाए दियो, हमार लड़की का ई शर्त मंजूर है, शादी के तैयारी करें। हे अम्मा, चिंता ना करो, का दिक्कत है हम्मे? दुई लड़के भगवान तो हमें पहले से देहे हैं। हे बिटिया, तू हमसे ज्यादा समझदार हो। हे अम्मा, ऐसे काहे कहती हो? हाँ बिटिया, हमसे ज्यादा तू समझदार हो। पता है हम्मे, तू हमसे अपने बप्पा से बहुत प्यार करत हो और हमरे दोनों जने के खुशी के लिए ई शादी करत हो बिटिया। कौन ऐसे लड़की होए शादी के पहले अपने कोख के कुर्बानी दे के और वह दोहा मर्दे पहियर शादी करे बिटिया? ई जौन कुछ करत हो तौन हमरे दोनों जने खुशी के लिए करत हो बिटिया। हे अम्मा, हमार बप्पा हमरे पीछे केतना परेशान है, हमार केतना रिश्ता हेरि डारिन ही, लेकिन कहूँ ठिकात नाई है। एक रिश्ता एतना बढ़िया, एतना मुश्किल से मिला है, बस इहे एतना तो कमी है। और एतना कमी से का होत है अम्मा? खुश तो रहब है घर मा, कौनो चीज के हमें दुख तकलीफ नाई है। काल का हमार बप्पा अब कुछ कह धइ लिए तो अपने सबका जिंदगी कैसे बीते अम्मा? अब हमरे खातिर हमार बप्पा और परेशान होए अम्मा। हम अम्मा बप्पा के पूरे परिवार के परेशानी दुख नाई देख सकित। और दुई लड़िका तो भगवान हमें पहिलेन से दे देहे है। ई शादी हम अपने खुशी मन से करे थे अम्मा, बहुत खुश हन हम। आखिर मा हमार पापा सौतियल महतारी लइन आइन। अब का लजानिउ घरे मा चला दुलहिन, अब का लजानिउ घरे मा चला दुलहिन। पहिले कहियो हम सजने घरा जाब, पहिले कहियो हम सजने घरा जाब। अब का शरमानिउ घरे मा चला दुलहिन, अब का लजानिउ घरे मा चला दुलहिन। चला रीता, बैठो घर मा। ए छोटका, भले वे तोसे उमर में हिया छोटे ही, लेकिन जेठानी के पद में हिया ही, वे तोहार जेठानी हुए, आज से उन्हें जेठानी कहियो, नाव न लिहो छोटका। ए सासू अम्मा, ऐसे ना कहो, वह हमार नावे लइके कहें, वह हमसे बड़ी ही, वह हमार दीदी हुए। दीदी कैसे है ये? तोहार देरानी हुए ये। चलो बड़का दुलहिन, चलो घर मा बैठो, अब गाँव के सब मेहरारू आई है मुँह देखे, मुँह देखाई के रसम है अब। देख लिहो संगीता बिटिया, देख लिहो, आइ गई तोहर सौतेली महतारी। मम्मी नाई, मम्मी फुट, मम्मी माने कुछ नहीं समझित। हमार पापा चाहे जितना महतारी लइके आवे, लेकिन हमरे महतारी का जगह केउ नहीं ले सकत। मम्मी नहीं, इन्हें टम्मी मानब, इन्हें मम्मी उम्मी कहियो नहीं मानब। संगीता, हमार बात गौर से सुनो और समझे के कोशिश करो। आजकल के जमाना में हिया पढ़ी लिखी बिटिया, समझदार, गुनी ढंगी, दुहा बाप पहियर और दुई दुई लड़िका के बाप पहियर के शादी करत है? केउ नहीं करत। इतनी बड़ी कुर्बानी केउ वैसे दे? नाही। दलिद्रे घर के रही, इतना बड़ा धन दौलत सब कुछ देख के, जान के इनके लालच आइ गए और यही धन पहियर ये शादी किही हैं। तोरे बाप के साथे नहीं शादी किहे ही, खाली इन्हें दौलत चाही, प्रॉपर्टी चाही। इनसे संभल के रहो संगीता बिटिया। हाँ चाची, ई बात तो बिल्कुल तू सही कहियो। इनके बाप गरीब रहा, खवावे पहरावे के दान दहेज दिए के तो कहूँ पहुँचनिए नहीं रहा। यही नाता ये हमरे धन पहियर, हमरे बाप की प्रॉपर्टी पर ये शादी कइ के आई हैं। अब तू ही सोचो बिटिया, अब तोहरे पापा के साथे अगर बियाह कइ लिही, इतनी बड़ी तू है, उतना बड़ा तोहार छोट भाई है, के बिटिया कुंवारी शादी करे? यह सोच के बियाह कइ लिही होइहैं, बिटिया के बियाह कइ दियब और लड़का कहिया कहूँ दिल्ली बम्बई कमाए पठइ दियब, सारा प्रॉपर्टी लइके आराम से मजा करब हम। तू चिंता ना करा चाची, इन्हें मलकिन पुरखिन हम बनही नहीं दियब और बने खातिर रखबे न करब। जौन चाल चलब इनके साथे ना कि दुइये महीना में हिया ये भगिहैं हिया से। चलो सोनू, और तू हमरेन साथे रहो। चलो सोनू बेटवा, और चलो संगीता बिटिया, खाना दे दिए तहार चाची, तोहरे दोनों जने खाओ पियो। का तहार नई मम्मी आइ गई तो तहार चाची तुम्हें भुलाए जइहैं? कभो नहीं भुलइहैं बिटिया, तब्बो तोहरे सबका खाना पीना देब। आ का तहार बाप दूसर ब्याह गौन ना करत? का तोहरे सबका सेवा बर्दाश्त ना करित, ना सेत पालित, ना बढ़िया ब्याह गौन करित? लेकिन वे वैसे ब्याह गौन कइ लिहिन है, भले वे आइ गई, लेकिन तब्बो तोहरे सबका ध्यान देब बिटिया। हमार मोह ममता थोड़ो कम भय बाटे। लेकिन का करी, तहार पापा बियाहे खातिर बहुत उताताई भय रहे, मिनहा करत रहे, लेकिन नाई माने, कइ लिहिन। जाए दियो चाची, का करी, महतारी महतारिन होत है, महतारी हमार मरि गए, जानो बापो नहीं हमार सबका ध्यान देत, बियाह कइ के आपन दूसर ले आए। चलो संगीता बिटिया, खाना दे दी, खाओ पियो। जितना सगी तहार हन, जितना मोह ममता हम्मे है तहार, उतना वे थोड़ो तुहे करिहैं। चलो बिटिया, चलो, चलो, बढ़िया ठिकाई गए हमार। यन्हे तो एकदम से भड़काए दिहिन बिटिया कहिया। अब बची है सास हमार, हमरे जेठ जी। अब इन्हों दोनों जने के साथे कौनो चाल चली, इन्हों सबका भड़काए देई, फिर राजिम राज हमार। ए कलुआ क महतारी, आज हमार बड़की भौजी आइ गई, आज हम बहुत खुश हैं। ए कलुआ क महतारी, तुहे बहुत बहुत धन्यवाद। बियाहे के हर रस्म रिवाज तू अच्छे से निभायू। कितना बढ़िया से शादी बियाह हमरे भैया के खुशी मन से दिल से कइ दिहू। आज हमरे भैया के दोनों लड़कियन के भागी खुलि गए। ये हर बार मारा फिरा रहत रहे बिना महतारी के, आज दोनों लड़के महतारी पाइ गए, हमरे भैया के घर बसि गए आज। हाँ, हाँ, काहे नहीं? इतना दिन से झाड़ू पोछा करत रहेन, कपड़ा लत्ता छाँटत रहेन, खाना पीना खवावत रहेन, जेठो जी का लड़कनों कहिया का वैसे खवावत रहेन, अभी तक मारे फिरत रहे। ए कलुआ क महतारी, काहे नहीं अभी तक ध्यान देत रहू? अभी तक केउ नहीं रहा तो ध्यान देते रहू, लेकिन अपन महतारी बाप अपने हुअत है। अब तू अपन लड़का बच्चा देखो, वो अपन लड़का बच्चा देखें, काल का तू अलग होइ जाओ तो के उनकी लड़कन का एक गिलास पानी दे? आखिर में ये भैया कहूँ से थका हारा आवे, तो वनहू कहिया तो एक गिलास पानी केउ दिए वाला चाहत रहा, वनहू का तो केउ हाल समाचार पूछे वाला चाहत रहा। तो आज हमरे भैया के घर बस गए, हमें बहुत खुशी है। हाँ, हाँ, काहे नहीं? हम तो पानी देते ना रहेन उन्हें। समझे के कोशिश करो, काहे नहीं समझतू? ए मेहरारू के रिश्ता अलग है और भाई भयो महतारी के रिश्ता अलग है। आए है बड़ा हम्मे समझावे वाला। ये कितना अच्छी भौजाई हमरे घर मा समझदारिया है कि का बताई। शादी के पहले में अपने कोख के कुर्बानी दे दीस, अपने दोनों लड़कियन का अब हमरे भैया कहिया दिल से अपनाई ले। इतना सेवा बर्दाश्त ध्यान करे ई कि कभो सौतेली महतारी के व्यवहारे नहीं करे, न लड़कियन का कभो महसूस होए। हे भगवान, भौजाई दियो, घर परिवार दियो, तो हमरे बड़की भौजी ऐसे दियो। सोनुआ के देखो, कैसे अपने नई मम्मी लगे घुस के बैठा है। ऐ काहे न बहिनी अपने मम्मी लगे घुस के बैठे, ओकर नई महतारी आई गए। बेचारा यहर वहर मारे फिरत रहा बिना महतारी के, महतारी पाई गए तो काहे न अपने महतारी लगे घुस के बैठे। आ यही के मारे तो बहिनी अपने लड़िका के हम दूसर बियाह किहन है। हमार बेटवा दूसर बियाह नहीं करत रहा कि हे माँ दूसर बियाह कैली, काल का हमें लड़का के न माने जाने, तो फिर सौतेला व्यवहार करे ई, तो बिना महतारी के लड़के हमार घूमे, तो हमरे बियाह के कौन फायदा है? हम कहे नहीं भैया, हरे लड़की एक्के मेर नहीं हुअत। यही के मारे बियाह गौन कैली हन अपने लड़िका के कि महतारी पाई जाए। हमार पतुआ बहुत संस्कारी है, बहुत समझदार है, का बताई तोहरे सबका। ऐ हुए चाहे जौन चाची, अंगनू बेटवा का और दुलहिन के बहुत बढ़िया जोड़ी जमत है। इतना मस्त पतुआ पूरे गांव भर मा नहीं है काकी। ए चाची, एकाध ठो गाना वाना अपने नैहरे के हमें सबका गाई के सुनाई दियो, तब्बे हमरे सब जने मुँह देखौआ दियब, नहीं तो नहीं दियब। हाँ। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी है ममता की मूरत, सासू हमारी है ममता की मूरत, इनमें लगे हमें माँ जैसी सूरत। ससुर जी में है पिताजी की भेष, पिया का घर प्यारा लगे। ससुर जी है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे वाह अंगनू क महतारी, पतोहिया तहार इतना मीठी आवाज में यह गाइस जैसे कोयल के बोली। हुए चाहे जौन, भले दोहा तोहरे बेटउआ के बियाह भय, लेकिन ई पतोहिया बहुत समझदार, बहुत अच्छी, बहुत संस्कारी पाई अंगनू क महतारी। ऐ का बताई तोहरे सबसे बहिनी, हमरे लड़िका के जान जा कि भाग ही खुलि गए, और लड़िका के साथे हमरे दोनों नतियो के और हमरा सबके भाग ही खुलि गए कि इतना समझदार हम पतोह पाएन। अरे अंगनू क महतारी, हाँ गबोधर के महतारी, इतना सुंदर कोयल जैसे आवाज से पतोहिया गाना सुनाइस, काव दिहु अपनी पतोहिया का मुँह देखउआ? मुँह देखउआ महिया, देखो काव दिहन, अब्बा देखाइत है। ए छटकी। हाँ बताओ सासू अम्मा। ए छोटका, जितना सर सामान हमरे संगीता क अम्मा के धरा है जेवर गहना, सब लाई के हमरे ई यह पतोहे कहिया दियो। अब उनके जगह पहिया आए हैं तो उनके सर सामान पर, सब चीज पर पूरा भी इनका हक है। ए मम्मी, हमें चॉकलेट चाही। ए बेटा, रुका रहो, अब्बा चली थे तुहें चॉकलेट दी थे, आइसक्रीम दी थे, नमकीन रखे हन, कुरकुरे रखे हन बेटा, सब चीज तुहें खरीदी रखे हन बाबू, अब्बा देई थे लाला। ए दुलहिन, जतिक छोटकी गए बा समनवा लावे ई, ततिक एकाठो और गवा देतू। तोरे मुँह से हमें गनवा बहुत नीक लागत है। तू ही मोरी सास।